जिज्जी लोगन पे, कहा हमार बड़ी बहिन आए। देखा, ऐसे बड़ी बहिन करत हैं। जब हम तुमका आगाह करी कि इनसे सबसे सही रहा, सतर्क रहा, लेकिन तू हमार बतिया माना ना, उल्टा हमहीं से झगड़ा कइ लियात रहे उनके सबके तरफ से। आज देखियो, कइ दिन विश्वासघात, बड़ा विश्वास रहा तुहैं उन पे सब पे ना। का करी सासू अम्मा, हम नाहीं जानत रहिन, तोहार बतिया सही रहत रहा। हम बहुत भरोसा करेन अपने जिज्जी होरिन पे, अपने बहिन से ज्यादा भी भरोसा हम उन पे करेन, लेकिन हम नहीं जानत रहिन कि वो सब जनी हमरे साथे एतना बड़ा दगाबाजी कइ दिहैं दादा। हम नहीं जानत रहिन है, हम यह नहीं जानत रहिन कलुआ के पापा यह मेर है बूढ़ा, तुहैं बतावे के रहा कम से कम, बिहवा हमार न कराए होतिउ। बम्बई रहत 5-5, 6-6 साल नाहीं आवत, हम तो जानी कमात धमात हैं, वही के नाता नाहीं आवत हैं। एके मतलब उनका बम्बई में चक्कर होए, कौनो पता नहीं है कै जनी के साथे हुए दादा। अब हम का करी? रोए कुछु ना होई, रोए के बैठ जाबू, चली जाबू हियाँ से ना, तो कुछु पइबू अइबू नाई। जौन तू जानत हो हियाँ चली गए पे तोहार कुल सही होई जाई, कुछु सही वही ना होए। जा ना यहीं रह के आपन हक छीनो उनसे सबसे, और दूर रहा उनसे सबसे, समझियो? नहीं तो ऐसे होई तोहरे साथे हरदम माए। अरे बूढ़ा, हम हियाँ ना रह पउबे, हियाँ रह के अपने आँखिया से कुल चीज ना देख पउबे हम। हम चली जाब दादा, हम हियाँ रहब वहब ना अब। हम तो यह चाहते हैं बहिनी, ये चली जाती, इतना सुंदर मुंदर हमारे बेटवा, और ये का जानी कहाँ रही, करिया करिया आई गई बाटी, ओके बदिया ये हमारे सोचती हैं। चली जइहें तो अपने बेटवा के दूसर बियाह कइ लिया, बढ़िया सुंदर नीक नीक पतोह अबकी लइके अउबे, करिया वरिया लइके ना अउबे बहिनी। का भा कलुआ के मम्मी, का भय? काहे के मुँह फुलाए बैठी हो? हम जब से आए ना बम्बई से देखी तो तुम मुँह फुलाए के बैठी हो, हमसे बोलते ही नहीं हो। का बात होइ गए है? आ ई झोरा झंडी लइके कहाँ तू तैयारी बनाए हो हमरे अउते मान? नहीं जानेन रहा तू हमका इतना बड़ा धोखा दिया हो, हमका नहीं पता रहा तुम इतना बड़ा धोखेबाज हो दादा, दगाबाज हो। हम नहीं जानत रहे तुमका कलुआ के पापा, हम तो जानत रहे तू बहुत नीक हो, लेकिन तू बहुत बड़ा धोखेबाज चुप्पा निकरेउ। का होइगा अम्मा, कलुआ के मम्मी का होइगा? कुछ कही वही दिहो का तुम? जौन रिसिया के जात है घरा से, का बात होइ गए है? का कहि दिया भैया, हम्मे कौन जरूरत है कुछ कहे का? अब तू जाना या जाने, हम का जानी का बात होइ गए है। अरे बहिनी, छोटकी भौजी कहाँ जाती हैं बैग वैग लइके? भैया भी कलिहाँ बम्बई से आए, अब की ये चल दी हैं दूसरे रोज, कहाँ जाती बाटी ये? हम का जानी, हम तो तोहरे साथे रहन भैया, उतना हन देखते हन हियाँ कुल तमाशा हुअत है, हमें सब लागत है थोड़े पिछड़ ही गए न, कुछ पता ही ना चला। तुहिन मारा तान रहती रही, चलो गाँव घूमि आवा जाए, चलो गाँव घूमि आवा जाए। गाँव न गवा गए हुआ तब पता चल जात कि हाँ का बात है। अरे झिनकिया, का होइ गए बहिनी, काहे के रिसियानी है उ? काहे बैग वैग उठाए के लइके जाती बाटी? अबहीं तो भैया अबहीं कलिहे अउबे भए हैं, तुम आज चल दिहु है, का बात होइ गए है? हे बड़की जिज्जी हे, हमें नहीं पता रहा कि तू सब जनी हमरे साथ इतना बड़ा धोखा करिहो। हमें नहीं पता रहा कि तू सब जनी इतनी बड़ी विश्वासघात है। नहीं तो हम तो सबके ऊपर कब्बो विश्वास ना करित। अपने बहिन वहिन से सबसे ज्यादा तोहे सब पर विश्वास करेन, हरदम तोहरे साथे रहेन है, अपन बड़ी बहिन मानत रहेन, लेकिन हमका नहीं पता रहा तू सब जनी इतना बड़ा धोखा दे दिया हमें। तू काव कहा चाहत रे कलुआ के मम्मी? साफ साफ बोलो ना, का कहा चाहत हो? ये मेर पहेली नहीं बुझावे के चाही, जौन कहे के तौन साफ साफ बोलो। दैया जब बम्बई से आवे लागत रहे तो हमरे लगे फोन कई के बतावत रहे है, अब की हमरे लगे फोनो नहीं करे हो, खानो खातिर नहीं सबसे कहे, हमसे कहबो ना भयो, हमें पता नहीं रहा कि तुम आवत हो। और उके बदिया उनके सबके ताई हार लइके आयो है, हमें ताई कुछ लइके नहीं आयो है, हमें जान पर चिन्हते नहीं रहे तुम उसाइत अपने भौजी होरन के आगे। बता दो का बात है जौन तुम इतना अपकी भौजी होरन का मानत मुहा लाग्यो? अरे कलुआ मम्मी, तू यह मेर सोचबो? आय, बताओ ई, तोहरे फोन करत रहे, तोहर फोने नहीं लाग रहा, तो हम कहन ला भौजी वाले पे कैली, तो भौजी वाले पे कहन तो उन्हीं से कह दिहन खाना वाना बनाए रहे, बताए दिहन रहा उन्हीं से, और कहना कलुआ मम्मी से बताए दिहो आपन, और बताए तो रही हैं। और ये हार वार के जौन कहा तो यह मेर नहीं सोचे के चाही। अरे भैया नहीं कमात हैं बड़के जने, तो हम कहन लाओ लिहे चली आपन भौजी होरिया पहनी है, उनके पास हइयो नहीं, तोरे पास कोनो चीज की कमी है? कमी है जौन तौन बताऊ हमका, तोहार ना पूरा करब तो रिसिया परब, लेकिन यह मेर नहीं सोचा जात, हम नहीं जाना रहे कि तू हमरे बारे में यह मेर सोच लिया हो। बहिनी, थोड़ा चूक होइ गया, हमें सबका पता ही नहीं रहा, नहीं छोटकी भौजी का और भर दे दोनों जने खिलाफ, तब मजा आई जाता और जब झगड़ा करती तो, लेकिन हमें सब पिछड़ ही गयन, चली गयन घूमे, अब कुल बेकार होइगा, का कीन जाए अब। अब झिनका बहिनी, हम नाई जानत रहिन तू हमरे बारे में हमेर सोची हो दादा, हम नाई जानत रहिन हो ददई, हमें नाई पता रहा बहिनी, नाई तो हम हार वार न ले दादा, हमें नाई चाहत रहा है। अब फोन करे रहे तुमका बतौबे भइन ना तुरंते बहिनी, भौजी महतारी समान हो, लेकिन तोहरे मन में इतना गंदा सा उभरा हमरे सबके प्रति, काव कही तुहसे हम बहिनी, ये हमेर हम नाई जानत रहिन तुहें। ले लिया बहिनी आपन हरा रवा, हमें नाई चाही हार वार बहिनी, ये हमेर लेकिन हमरे बारे में ना सोचो झिनका तुम, ये हमेर हमका ना कहा बहिनी, बड़ा दुख हुआ था हमरे चिंकुआ के पापा नाई कुछ कमात हैं, नाई धमाते तो हमें कोनो ओकर दिक्कतो नाई है बहिनी, हम केहू के चीज देख के लालचो नाई करित है, आपन तू ले लियो बहिनी। अरे बहिनी, कलिहाँ से तू नाई बोलत, हम परेशान रहेन। हम बड़की जिज्जी से कही, का जानी का बात होइ गई कि झिनकिया बोलबे नाई करत है। लेकिन बहिनी, हम नाई जाने रहेन तू अपने मन मा हमें सबके प्रति एतना ऊ का भरे हयू। जानियो, हम नाई जानत रहेन बहिनी, यह मेर तुमका, हम आपन छोट बहिन तुमका माने रहेन, दुख तकलीफ मा तोहरे केतना हम खड़ी रहत रहेन, लेकिन आज तू कुल चीजी का धोए के धई दिहू बहिनी। अरे बड़की जिज्जी, हमें माफ कइ दे, तोहरे गोड़न गिरी थे बड़की जिज्जी, हमसे गलती होइ गई बड़की जिज्जी, हमका माफ कइ दियो दादा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बड़की जिज्जी, माफ कइ दियो बड़की जिज्जी हमका तुम। झिनका बहिनी उठो, हमार बहिनी उठो, यह मेर नहीं करा जात, गोड़े नहीं गिरा जात है। छोट बहिन आ तुम हमार, गलतफहमी होइ जात है। अरे छोटे से गलती न होई तो का बड़वर के गलती करिहैं? उठ पड़ो अब। हाँ झिनका बहिनी, उठ जाओ, उठ जाओ, यह मेर नहीं करा जात है बहिनी। तू हमार छोट बहिन आओ, कब्बो तुमका हम अपन देवरान नहीं मानेन है, उठ जाओ। छोट बहिन यह मेर नहीं करत है। चलो हमें सब माफ कइ दिहें तुमका, उठ जाओ। ए बहिनी, कुल हमरे मेहनतिया पानी फेर देने कलूटा। काव कही अब, गई देखो गोड़े गिर के माफी मांग लिही। अब काव, अब फिर दू सब जनी इकट्ठे होइ जइहैं, एक्के साथ में रहे लगिहैं।